कहूँ बाटे हो? का हो रसीला भौजी, हँसियो बिकाई? हाँ भैया, बिकाए तो, लेकिन बिना पूरा दाम ले देबै ना। 4500 देब। तू आवत है तो रोज ऐसे झकिवा के जात है। 4500 देब। 7500 लेब। 4500 हम देब। हम 7500 लेब। वो बाना है, हम 4500 में लइ जा। चला भौजी, खसियो देखावा तो। अरे यार भैया, तू खसी ले आया, ई समय तू खसी लेके अपुआ ना समरत है, ना तो लिल्ली घोड़ी समरत है। बताओ, गिर गया तोहरे जाती माटी लाग गा। भले लागे, देखा चला। चला। यार, जेकरे की जे खसियो ना मिलत। भौजी के यहाँ ही चला, देखी मिलत कि ना। ये है देख ले। भौजी? हाँ, दूरी से देखे हमार छोया जिन एको। ओए होए, अरे कहते छोया जिन ना? अरे, ये ले जा, चलते खोल। नाही खोला ना, हम पहले 7000 रुपया गिना, तब हम जबरदस्ती 4500 देब। हम 4500 न लेबै। हम 4500 देब। कहा तो माँ खसी छोड़ दे तू। हम ना छोड़। मनबे ना तू, हमरे मालिक अइहें ना, हमका बहुत बोलिहें। मालिक कुछ ना कहिहें। आए भैया, जबरदस्ती तू माँ खसी वाला जाते। ना, हम ना छोड़ा। छोड़ा। तू मनबे कि ना मनबे? माँ खसी छोड़ दे। आया, 4000 में खसी खरीदे, 4000 में पाई जइहें ये। ये तो रोज रोज का ले आत हवे? हम आई थी रसीला भौजी से मिले।